राम हो। अबकी जब से छठी माई के पूजवा मा गई रहन है भरत कुंड घटवा पे, और छठी माई से मनौती मांगेन, हमरी जान छठी माई गुस्साइ गई हमरे ऊपर। अरे माई रे, का जानी कैसे बहिनी माई, हमरे बेटवा में वैसे पिरा करत है, करिहइयाँ कहूँ पिरात, कहूँ बेटवा में पिरात है। अब ऐसे जियरा वरा कानी कैसे भावा रहत है। हमरी जान छठी माई नाराज होइ गई हमसे, हमार मनौती नाई सुनिन, हमका आशीर्वाद नाई दीन छठी माई। हमार तबीयत तब से बहुत खराब ही रहत है, न कुछ काम करे के मन कहे, न कुछ खाए पिए के मन कहे, न काम बूत में कौनो मन लागे हमार, न खेते बारी में जाए के काम करे के मन कहे। और धान ऐसा ही तो उहे मंसूरिया वाला पीट जात बाटे, मनई लाग है खेते में। तबीयत तो नाई ठीक ही बा, लेकिन जाई चली जाई खेतवा तक का, नाई तो बूढ़ा हमार वैसे देखे जरती रहत ही हमका, अजनिया बजनिया वैसे हरदम करा करत ही। जाई चली जाई, धना पीटत हईन, मनई लाग हईन, किंची टारी घूमी आई, नाई तो अब्बे बूढ़ा हमार खाए पिए के जून जैसे होए तैसे करकसा शुरू कर दई हैं। का बताई बहिनी दीदी, राम दे कहती हैं, गोड़वा गोड़वा हमारे ऐसा पिरात है, ऐसा पिरात है, हमारे चलाई का नाई हिम्मत ही कहत, लेकिन काव करी, अब सास के डर के मारा तो जाइन का परे खेतवा ले, कहिनी बूढ़ा की जा खेते ओते टहरी घूमी आवा, मनई लाग हईन, पीटत हईन, जा देखा पीटत हैं कि बैठा हैं। अब काव करी बहिनी दीदी, अब तो जाइन का परे जब बूढ़ा हुकुम लगाई दीन तो। अरे माई रे, गोड़वा पिरात बाय, हथवा जरा जाए का पिरात बाय, खाना पीना बनावे का बा, जाई चली जाई हाली हाली। लौट के आई, खाना वाना बनाई। आ देवरान के हमरे लड़का भवा बा, बेटवा बाटे, खड़े खड़े चलत है, लेकिन बूढ़ा हमारी खाना नाई बनावे देती उनका। कहतिन ओकरे गेदहरा बाटे, मोटकौ तुहिनी बनावा, निछर रहा है, न गेद न गेदहरा है तोहरे, और खाना पीना बनाई लिया, बर्तन कुर्तन माज लिया, सारा काम बूढ़ा हमका सबेरहिन से बताई दिया थी, इतना काम करे के बा। अरे मटकी गदैया खियाते जात है कि हुआँ निहुरी है? हुआँ का करती है मटकी? ये कहती हम गदैया नहीं के संझा बाई खाना पीना बनावे के जूनी बे भाई जात है। आ कहे जाला पक्के देखिया मने पीटे ताहे धनवा की बैठा है वहीं। टमाटर का बहिन थोड़ी का तो क्या हुआ देखा वहीं निहुरी गई जाती ना है। अरे मलकिनिया, तनका ये का भवा? का होइगा मलकिन, तुम्हें का होइगा? कहाँ जाती रहो? तबीयत नाई ठीक रहा तोहार, वैसे कहाँ रखा रहती हो? कहाँ बहिरिया नहीं मलकिन, कहाँ जाती हो? जब नाई तबीयत ठीक बा, तो नाई जाए के रहा ना। अरे मालिक, तबीयत नाई ठीक बा, गोड़वा पिरात बा, हथवा पिरात बा। अब का जानी कैसे हमारा मुड़ा उड़ा वैसे गन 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 नाचत बा। अब ऐसे मचलात बा, जियरा उल्टी हुआ दी बाटे। तब कहाँ जाती है मलकिन? उल्टी पलटी होत बा, कहूँ गिरी पर बेहोश होइ जाए, चक्कर आ जाए, तब का करबू? अरे अम्मा, कहीं नहीं कि जिया मनई लागा है, खेते मा टहरी घूमी आवा, देखी आवा मनई में धना पीटत है कि नहीं पीटत है। त का करी मालिक, जाए के परत बा, कहाँ जाई टहरी घूमी आई, खाना तो के बनाई। अरे माई रे, अरे माई, बहुत जोर से मुड़वा नाचत बा रे, ये नाचत बा, नाचत बा। अरे माई, गिरन, गिरन, गिरन। देखा भैया, देखा, देखा कैसे तोहार में हरी नखड़ा ही गया, देखा, देखा। जाती रही, कहीं जा खेता, देखा मनई लागा है, धान पीटत है, पीटत है, कि वहीं बैठ के सुतात है, केहू बाय ना घर पे मनई। देखा भैया, देखा, तोहार में हरी वनराई के वाला ये भुइयां में देखत है। अरे माई, ई त का कहती है? वैसे वो परेशानी बा कही है से, आओ, कहूँ मुड़वा नाचत है, कहूँ देहिया नाचत है, कहूँ गोड़वा पिरात, कहूँ हथवा पिरात है, कहूँ पेटवा में पिरात है। ओकरे चक्कर आवत है वैसे, अझुरात चली जाती बा। और माई त कहत है कि वनराई के वाला रे भुइयां में। माई उठू खटिया ऊपर से त ला, एक खटिया ऊपर लारी जाई, डॉक्टर बुलाई के लेके आई। का जानी का होइगा हमरे मलकिनिया का। अरे माई होए, अब का होए माई? मलकिनिया हमार बहुत परेशान होइगे। ई तो गिर परी भाटा से चक्कर आई के। अब का होए? माई का होए रे? अब का होए माई, का करी? का होए, का होए? उछिंदी गाड़ू नहीं के का करबा? अब वनराई के वाला रे गई बा त कहत है माई अब का होए, अब का करी? अब काम करे के मारा वैसे वनराई के वाला रे गई, कहत है कि माई अब का होए, अब का करी? का करबा का? जा देखी आवा खेते मनई धान पीटत है कि वहीं बैठ के सुतात है वैसे। हमन का वही बल्ली रह गया, हमन रह के बल्ली बे उ महा जगत चोरी नहीं बैठे हैं, निर्बसिनिया, निर्बसिनिया नहीं के। तहु माई वैसे नहीं है, या कथा वकै तबीयत नाई ठीक ही बैठे, और तै कहत है कि वढ़राए बैठे, पेखना ही बैठे, वढ़रौनी बैठे, और नकली के बैठे, और वढ़राए के भुइयां में गिरी गई बा, वलरी गई बैठे। तै माई और एक से एक बात सुनावा करत ही, एक तो वैसे परेशानी बा मारती बा अपने जीव से, और दूसरे तै और वका परेशान करे रहती हरदम, है नहीं तो। जा माई रे, छोटकी के बलाई ले खेतवा से, आवे खाना वाना बनावे। देखा था एक तबीयत खराब बा, जाई डॉक्टर बलाई ले आई। अब एका कैसे लेके जाबे करी, गिर गई, बेहोश हो गई, बोलती चलती नाई ना। मलकिनिया, हे मलकिनिया, मलकिन, हे मलकिन। देखा था ये माई बोलत चलती नाई ना। का जानी का होइगा माई हमरे मलकिनिया का। या माई, माई रे, जात हई हम डॉक्टर का बलावे, आ मलकिनिया किंची फसाए वसाए पानी वानी मांगे त दई दे माई। पानी ना, उनका निर्बसिनियों को हम कुल दई दिया भाई। जब से आए हैं निर्बंसनियों, मारे हैं एकदम, बंटा ढारा होइ जात बा घर के, एकदम निर्बसिनी चपराहिनी आटई, पानी वानी कुछ ना दिए भाई। आई बीमारी बाटई मरी जात तब्बो जान लिए छुट्टी मिल जात, अपने बेटौना बियाह दूसर कइ दिए, और वकरे लड़के बच्चा हुअते। मलकिन हमार बहुत परेशानी होइ गया है, जाई देखी डॉक्टर बुलाई लाई। अब की मलकिन हमार कहत रही कि लई चला भरत कुंड घाटवा पे हमका अब की छठी माई से मनौती मांगब, हमारा कोखिया खुली जाए, हमका छठी माई लाला दइ दइहैं। लइके गए ना भरत कुंड सगरे पे, पूजा पाठ करिनी, मनौती मांगिनी। आओ, वही सगरे में खड़ी रहिनी 3 बजे रातिनी से। अब हमरी जान छठी माई आशीर्वाद नाई दिहिन मलकिन का, हमरे नाराज होइ गई हमरे मलकिन से। छठी माई हमरे मलकिन से नाराज होइ गई, तब इनका दुख देहे यहाँ। का जनी हमार मलकिनिया जानत रही ही कि हम छठी माई के पूजा पाठ कइ लियई, तब के हम रहबै हइयै ना, तब अब की हमका लइके गई रही घाटवा पे, भरत कुंड के घाटवा पे। तब से, जब से पूजा पाठ करिन मलकिन हमार गई रही छठी का, तब से परेशान नहीं रहत ही हरदम। कहूँ कहिहैं मुड़वा नाचत बा, कहूँ कहिहैं देहिया नाचत बा, कहूँ कहिहैं गोड़वा पिरात बा, कहूँ कहिहैं मुड़वा पिरात बा, कहूँ कहिहैं हथवा पिरात बा, कहूँ कहिहैं पेटवा में पिरात बा। हमार तो सुनत सुनत इनका दुख, हमें अपने परेशान होइ गयन। और ये का तो इनका दुख लादे है, छठी माई लादी दीन, और दूसरे हमार माई बा, वो दिया सब हरे का बोली बोला करत है, हरदम बझिनिया छठिनिया कही कही गोहरावा करत है, बलावा करत है, टहली पे टहले अरहवा करत है। मलकिनी हमार वैसे लड़बड़ाई लड़बड़ाई चलत ही, और काम जाए जाए करा करत ही। यहाँ के बझिनिया के जाती हमार बेटा परेशान बाटे, हाँ नहीं तो जौनी वार जाए वही वार ताना मेहना मारा जात है। हे देखा निर्बंसवा आइगा, हे देखा निर्बंसवा आइगा, इनका कहीं शादी दूसर कइले, ई मन पे नहीं करत हमार बेटउआ। चला नानी, अब परेशानी यहाँ के जानब, चली नहीं जा गाय बजाई के। हैं, तब अपने बेटउआ दूसर बियाह करब, तो दूसर दुल्हन आए, तो बाल बच्चा ओकरे होइहैं, तब पोता खिलाउब हम दुलारी दुलारी के। आवा डॉक्टर साहब, हाली हाली आवा। मलकिन हमार बहुत परेशानी है, देखत परी आए तब से, जब से गयन तुहैं हेरत हेरत घरे नाहीं मिल्या। हुआँ कहीं चौराहा पे आए, चौराहा पे गयन। डॉक्टर साहब, जल्दी जल्दी आवा। लागत बा बहुत परेशानी होइ गया है। मलकिन तोहार बहुत परेशानी है भैया। अरे मरी माई रे, डॉक्टर साहब चौंकी गवा। अब हमरे मलकिन का का होए? अरे माई, अब का होए? मलकिन का हमरे का जनी का होइ गवा। देखा, देखा डॉक्टर साहब, जल्दी से देखा। का भवा डॉक्टर साहब, का भवा मलकिन का हमरे, का होइ गवा बा डॉक्टर साहब? घबराने वाली कोई बात नहीं है, अच्छी खुशखबरी है, अच्छी। तुम्हारी बीबी माँ बनने वाली है, माँ बनने वाली है। का डॉक्टर साहब, का हमार मलकिन माँ बने वाली है? हाँ, हाँ भाई, माँ बने वाली है तोहार मलकिन। अच्छा, हम चलत हई भैया, अब कौनो परेशानी नाहीं ना, अब्बे होश आ जइहें और ठीक से रहिहें, खान पियन इनके सही से करा, खियावा पियावा किंची ताकत वाला चीज खियावा पियावा, कमजोर बहुत होइ गया हैं, कमजोरी की वजह से चक्कर आइ गवा बा, बेहोश होइ गया हैं। माई रे, हे माई। का है भैया, माई माई करत है? मलकिनिया तोहारी न ठीक है भैया? का बताई डॉक्टर साहब, का बताई? अरे माई, मलकिनिया हमार माँ बने वाली बाटे, तू दादी बने वाली है, आ हम पापा बने वाला हई। छठी माई सुन लिहिन माई, हमरे मलकिनिया के छठी माई सुन लिहिन। फुराई बेटौना, फुराई, डॉक्टर साहब बताइन ही? हाँ, हाँ माई, डॉक्टर साहब बताइन, कहिन कमजोरी आइ गई बाटे, और खान पियन बढ़िया से करा, ताकत वाला चीज खियावा पियावा, और वही कमजोरी से चक्कर आवा, बेहोश होइ गई ना, वैसा ही होइ जइहैं, अबे ठीक होइ जइहैं। तब तो ठीक बा बेटवा, तब तो तू बाप बन जाबा, हम दादी बन जाबे, और मोटकी पतोहिया माँ बन जाए, तब तो पोता हम खेलौबे करब दुलारे दुलारे महारे बैठ के। अरे भैया, मलकिनिया होश आइ गए, मोटकी होश आइ गए, होश आइ गए। ई तो हमारा बूढ़ा हंसतिया है, का जनी हम बीमारी रहन जानिन मरी गइन, तब माई पूता हंसत है। हे मालिक, हमरे पियास लागी बा बहुत तेज, पानी एक गिलास पियाई देते। हाँ, हाँ, दुल्हन, हम जात हई पानी ले आई थी तोहरी ताई, हम पानी लेके आवत हन, बैठा तू आराम करा। नहीं, अपने पतोहिया का पानी पियाई दी, पतोहिया हमार केतना परेशान रही, बेचारी माँ बने वाली बा, तब तो ई लड़बड़ाए लड़बड़ाए चलती रही, परेशानी रहत रही बेचारी, खाना पीना खाई नहीं जात रहा, और हम तो जानी कि वैसे ओन्हराए बाटे। मलकिन तबियत ठीक बा या? डॉक्टर बुलाए के लेके आए रहन मलकिन। आय मालिक, डॉक्टर बुलाए के लाए रहे, हाँ। तो का बताई डॉक्टर, कोनो बीमारी होइ गई हमका? बक पगली नहीं के, बीमारी ना होइ गई। छठी माई सुनी लिहिन तोहार, छठी माई सुनी लिहिन जवन गई रही भरत कुंड घाटवा पे मनौती माने यहाँ, तो छठी माई सुनी लिहिन, तू माँ बने वाली है, हम पापा बने वाला है, और माई दादी बने वाली बा। फुरई मालिक, फुरई। फुरई मलकिनिया, फुरई, डॉक्टर बुलाए के लाए रहन, अब बताइन, और अबे तू पानी मांगी, देखा माई गई पानी आने तोहरी ताई। अब माई तोहार मान जान करे, जानू मलकिन। लिया दुल्हन पानी पिया लिया, पानी पी लिया, और चला खाना खा लिया, और आराम करा दुल्हन, तू आराम करा अब। आहा, अबहीं के जीव जुड़ाना हमार। सासू अम्मा गोड़ धरी, सासू अम्मा गोड़ धरी, माँ बनाए वाली होइ गयन, अब हम माँ बनाए वाली होइ गयन। अब पोता हुए सासू तोहरे, अब पोता खिलायु सासू जी। अरे खुश रहा पतोहिया, खुश रहा पतोहिया। चला वल्ला बच्चा, आराम करा। ए बेटवा, अब जा, जा दुलहिन ताईं खरीद लावा सामान, ताकत वाला, काजू आय, बादाम आय, छुहारा आय, गरी आय, मुनक्का आय, सब चीज जा बेटा खरीद लावा। और दिया हमार पतोहिया खाए पिए, जे की ताकत ही हुए, जे हमार पोता बढ़िया तंदुरुस्त हुए पैदा। हाँ, और का? हाँ, हाँ माई, जात हन, हम खरीद लाउब। देखियो माई, छठी माई, छठी माई के कृपा देखियो। हाँ, तो छठी माई देखा, हमरे सबका लाल दइ देइहैं। अब देखा, हमार मलकिन पेट से होइ गई, डिलीवरी होइ गई। बोला छठी माई की जय, जय छठी माई की जय, जय। जा बेटा, खाए पिए वाला सब सामान ले आवा, और हमार पतोहिया किंची तंदुरुस्त होइ जाए खाए के लिए, और अपने मोटकी पतोहिया के गोद भराई करबे, अब गोद भराई। फुरै माई, हमरे मलकिन के गोद भराई करबी? और का बेटा, काहे ना? हाँ, नहीं तो हमार पतोहिया एतना दिन से आवत जात बाटे बेचारी, वैसन रही, कितना सब ताना मेहना मारत रही, कितना बोली टबर्रा बोली बोली हमें सुनावत रही, और जेकरे मुहारे पे जाती रही, अपन नाती लइके खेलावे लागे, दुलारे लागे, हमका देखी देखी के। हाँ, नहीं तो हमरे नाती हुए, हमहू दुआरे पे लइके खटिया बैठी रहब, खेलाउब दुलारब। हाँ, नहीं तो। ठीक है दुलहिनिया, ठीक है। हाँ, ठीक है सासू माँ, ठीक है। जानू सासू माँ, जवन गई रहन हुआँ भरत कुंडा घटवा पे, हाँ, तो छठी माई से मनौती मांगेन है, तो छठी माई हमारा सुनी लीन। तो जानी सासू अम्मा, अब की अगली साल जब छठी आए, तो सब जने चला जाए भरत कुंडा पे, दउरा मुड़े पर धई धई लइ लइ छठी पूजा करा जाए। वहीं छठी माई के लगे लइके अपन जौन नन्हा मुन्ना बच्चा हुए हमार, वो का लइके चलबे हुआँ छठी माई के दर्शन करावे भरत कुंडा पे। हाँ, हाँ, दुलहिन, काहे ना? हमरे पोता का लइके चलबे करबू, हमरे सब चलबा बढ़िया धूमधाम से डीजे कइ लिया जाए और चला जाए भरत कुंडा पे, छठी माई का पूजा करा जाए कुली घरे। अच्छा ये दुलहिन, यही दुआरवा ना बैठी रहा और जाए अंदर में जा, बेडे पे वल्ला आराम करा। अब भैया का पठाई दिहे है बाजारी, गवा है ताकत वाला चीज खाए पिए वाला लावे का। अब लेके आई हैं और संझा सबेरे दोनों जून खावा की जौन हमार भैया लेके आई हैं ताकत वाला चीज। कमजोर होइ गया है दुलहिन, तू बहुत कमजोर होइ गया है। अच्छा चला दुलहिन, तू अंदर में वल्ला, जाई हम देखी भैंसिया कोई रखाई हुए छोड़ दे, पानी वानी पियाई दे कंची। हाँ तो बहिनी दीदी, आज हम बहुत खुश हैं, बहुत खुश हैं। हमार सासू जी केतना बझिनिया बझिनिया कहत रही हमका, गाँव देश के मनई खेते बारी जाई, जे देखे वही कहे, बझिनिया का मुँह देख लेहन, अब हमार सगर दिन बेकार ही होई। अब हमरे लाल होइ जाए, हमरो बझिनी के नाव खतम होइ जाए, हमहू लाल खेलाउब। हाँ, नहीं तो सब जनी आरी बगल के भतार काटी हमका देख देख खेलावत रहीन, बोलावत रहीन, हमका बोली बोलत रहीन, टबर्रा बोलत रहीन, ठठिनिया बझिनिया कहत रहीन भतार काटी आरी बगल के। हाँ, नहीं तो। देखियो बहिनी दीदी, आओ देखा, डॉक्टर साहब आइन बताई दीन जब से कि हमरे डिलीवरी बा, तब से हमार बूढ़ा कितना खुश हैं। देखा, आओ हम मालिक का हमरे पठाई दिहे हैं बाजार, कहिन जा ताकत वाला चीज खरीद लावा। और जानी बहिनी दीदी, हमार बूढ़ा कहत रहीन अब गोद भराई करबै, हमार गोद भराई करिहैं, अब हमार गोद भराई हुए, अब हमार बूढ़ा हमार मान जान बहुत करिहैं। हाँ, नहीं तो सब्जी बनैले हन, पूड़ी बनैले हन, और दाल छोड़ दे हन, चावल छोड़ दे हन, ले जाई अपने मोटकी पतोहिया का सब्जी पूड़ी दी खाए। आज बेचारी सबेरे से कुछ खाए नाई ना। और ललका और दखिनहा दोनों जनी नैहरे गए हैं। चली, अब हमार भैया आवे तो फोन करी, अब बलवाई दोनों जनी आवे नैहरे से। हाँ, नहीं तो बेचारी ओकरे डिलीवरी बाटे, और वका अब काम बूता ना कराई दिया भाई, मोटकी पतोहिया हमार बहुत काम किहिस, बहुत काम किहिस। जब से बेचारी आवे जाए लागी, और बाल बच्चा नाई होत रहे हमारे गुस्सा के मारा। सब्जी पूड़ी परस ले हम, ले जाई अपने पतोहिया का दियई, बड़की पतोहिया का खाए बेचारी। आज दिन भर हमार पतोह कुछ खाए नहीं, परेशान होइ गई रही बहुत तेज। डिलीवरी रही तबे तो बेचारी परेशान होइ जात रही, कहिया से काम बूत करत ही जात है घर भर के, और वो कहीं कौनो कदर ही नहीं होत रही। और हमहू उतार कई दे रहे हैं, हम कहिए करे बाल बच्चा हुए न करिहैं। हाँ, तो अब हमरे मोटकी पतोहिया के डिलीवरी बाटे, और हमरे पोता हुए, नाती हुए, खेलाउब बोलाउब। हाँ बहिनी दीदी, अब अपने मोटकी पतोहिया के गोद भराई करब, गोद भराई। हाँ, इतना दिन के बाद भगवान सुनाए हैं। अब ललका का दखिनहा को बोलवाई, नैहरे गए हैं, वो दुइ जनी आवे तो वही लागे अपने मोटकी पतोहिया का, अपने बड़की पतोहिया गोद भराई करई। बहुत खुश हैं बहिनी दीदी, हम बहुत खुश हैं। जब से सुने कि हमरे बड़की पतोहिया डिलीवरी बा, बहुत खुश हैं हम, बहुत खुश हैं। जुग जुग जिया सो लाला नवा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा मा आस लागल हो। जुग जुग जिया सो लाला नवा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा मा आस लागल हो, ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। द्वारे पै गोतिन बोलाइब तो बधाऊ बजवाइब हो, सखिया द्वारे पै अन धन लुटाउब। तो सोहर गवाइब हो, सखिया द्वारे पे अन धन लुटाउब तो सोहर गवाइब हो। लइके जाई पहिले अपने बड़की पतोहिया का दियई, सब्जी पूड़ी खाए बेचारी, आज परेशान होइ गई रही बहिनी, और आज कुछ खाए पिए नाई ना। हाँ तो लइके जाई दी झटपट खाना खाए, तबीयत बहुत आज गड़बड़ होइ गई रही। दुलहिन, ए दुलहिन, ए बड़की पतोहिया, बड़की पतोहिया मोटकी, क्या बच्चा खाना वाना खाइ लिया? आज सबेरे से कुछ खाए ना यहाँ। क्या उठ के बैठा लिया, खाना खा। अरे सासू अम्मा, तू खाना बनाइ के लावत या हमरी ताईं? हाँ बड़की पतोहिया, आज तू खाए ना यहाँ सबेरे से, तोहर तबीयत खराब होइ गई रही, तो हम कहन कि परेशान बा पतोहिया, लावा हमहीं खाना बनाइ के लइ जाई, दे दिए खाइ लिए। आओ, अबहीं भैया ना आए दुलहिन? नाही अम्मा, अबहीं तो ना आए, अबहीं ना देखाई परे। केतना दिया लगाइ दीनी भैया बजरिया मा, आ कहन जा झटपट लइके आवा, फल फूल, मेवा, काजू बादाम, छुहारा, गरी सब लै आवा, खाए हमार पतोहिया। अबहीं अउबे नाई किहे भैया बजरिया से। सब जनी देख लिए जा हमार केतना सेवा हुअत बाटे। आए, ये ना हमरे सासू माँ रही नहीं, हाँ, हरदम गरियावा करती रही, हरदम टहली टहल बतावा करती रही नहीं। और परेशान रहन, लड़बड़ा चलत रहन, लेकिन टहल से एक मिनट ना छुट्टी दियत रही हमार सासू अम्मा। आ देखतिया सब जनी, हे देखतिया, हमार सासू अम्मा सब्जी और पूड़ी बनाइ के लइके आइ गई। सब्जी और पूड़िया हमका बहुत पसंद रहत है, बहुत नीक लागत है हमका। आ देखतिया सब जनी, जौन वीडियो देखतिया, देखतिया, हमरे मालिक हे एतना कुल्ले फल लइके आए हैं, देखतिया, भारी एकदम कठरवा भर के लइके आवत हैं। एतना तो बहुत पैसा के पाई होइहैं। अब बहिनी दीदी का जनी का झोरवा भर के लइके आवत हैं, हमरे ताईं लावत होइहैं कुछ। खा खा दुलहिन खाना खा, जाई हम पनिया लै आई। अरे सासू अम्मा का करे, बहुत परेशानी होती है। अबे हम खाना खाइ लियबै, अबे हम जाइके पनिया लइके पी लियबै, पानी वानी ना लइके आवा। हाँ, नहीं तो एतना कइ दिहू, जान लिया बहुत कइ दिहू। लिया मलकिन, एतना फल लै आए हैं, और है ना, लिया यही झोरा मनी काजू, बादाम, छुहारा, और सब ताकत वाला चीज सब लइके आए हैं खरीद के। यका संते सबेरे खावा करी रोज। लिया है ना, लिया पकड़ा मलकिन झोरवा। का बा झोरवा में भर के लइके आवत है तू खरीद के, हाँ? नहीं तो यका कुल के का जनी कौन जरूरत रही, खरीद खरीद लइके आवत है, हाँ? नहीं तो। अरे मलकिन, डॉक्टर बताए रहे, कहिन कि ताकत वाला चीज लाइके खियावा, और मलकिन तोहार बहुत कमजोर होइ गए हैं, और खियाए पियाए रहबा तो का कहत ही ने, लड़का बढ़िया तंदुरुस्त रहे, नहीं तो वैसे रहे टिड्ढा टिड्ढा, हमार कुटा, हमार कुटा। हाँ, तो मलकिन हम सब चीज लै आए हैं खरीद के, हाँ, यका कुल खावा करा। आ गया भैया, हे भैया, अरे ललकी के लगा, दखिनहा के लगा फोनवा मिलौत्या, कहिया का गई हुए दुनो जनी आवे, अब काम बूता करे घरे, अब हमार मोटकी पतोह काम बूता ना करे। हाँ, नहीं तो आवे दुनो जनी कह दिया, फोन कह दिया, चली आवे दुनो जनी, आओ हमरे बड़की पतोह के डिलीवरी बाटे, अब काम बूता ना करे। हाँ, अब अपने बड़की पतोह के हम गोद भराई कराउब, गोद भराई। केतना खाई हम। हे देखता, सासू अम्मा सब्जी पूड़ी बनाई के लै आइन। हे देखता, मालिक हमरे एतना फल फूल लै आइन। आओ, हे देखता, हे एतना झोरा में भर के काजू, बादाम, धका जनी काव, धका जनी काव, भर के लइके आया है। ए बड़की दुलहिन, खाना वाना खाइ लिया, आओ, तब के नहाए धोए के तैयार होइ जाऊ। जात हन हम बाजार, आओ, आज तोहार गोद भराई कराउब, गोद भराई, जाई सामान वामान खरीद ले आई। आज ना दोनों जनी आवती होइहैं, फोन करवाई दिहन भैया से, बताई दिहन कि बड़की पतोह डिलीवरी बाटे, काम बूता ना कराई दिया भाई, अब दोनों जनी आवा काम बूता करा। हाँ, नहीं तो बेचारी कहिया से हमार बड़की पतोह दुनिया ना काम घरिया बाहिरे कुल कई डारिस। अरे बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, बहरवा निकरा। अरे सासू अम्मा, कहवा ई कुली तू लादी फान के लइके आवत यहाँ? अरे चुप रहो दुलहिनिया, आज तोर गोद भराई करबै, गोद भराई, आ तोहर गोद भरी जाए। यही सामानवा खरीदे गई रहन है दुलहिनिया, तोरी ताईं। अबहीं ललकी और दखिनही ना आइन दुलहिन? नहीं सासू अम्मा, अबहीं त ना आइन एक्कौ जनी। बैठ गए सासू अम्मा, हम बैठ गए। अरे हे जीजी, अरे अम्मा फोन करे रहिनी हमरे लगा तो कहिन कि बड़की पतोहिया के नी डिलीवरी बाटे, चली आवा अब काम बूता करे के ताईं। अब हमार बड़की पतोह काम बूता ना करे। अरे ललकी बहिनी, हमरे लगा अम्मा फोन करवाए रहिनी, कहिन कि आवा, भागी आवा अब, आओ, बड़की पतोहिया डिलीवरी बाटे, अब वैसे काम ना करवाउब, चली आवा दोनों जनी सीधे मा। अरे बड़की जिज्जी, ई का देखा जात बा अपने सब? अब बूढ़ा तो बड़की जिज्जी का हरदम बोलती रहिन, हरदम बोलती रहिन। आ ये देखा बड़की जिज्जी, कहाँ भाई कुली बूढ़ा लइके आया है, देखा दिया, 72 ठो सड़िये लइके आया है। अब बोरियो में का जनी का भर के लाया है, सज्जई बूढ़ा, का करिहैं ई कुली? हाँ, दखिनही सही मा। हमरी जान बूढ़ा जाती है बड़की जिज्जी के गोद भराई, गोद भराई करे जाती है। अरे तो बड़की जिज्जी बहुत दिन के बाद है भाई इनके डिलीवरी बाटे, और यतरा दिन होइ गया इनका आवत जात। और देखत है दखिनाही, अपने सबके देखत यहाँ दू दू लड़का होइ गया है। और बड़की जिज्जी के कुछ नाहीं भवा बाय अबहीं। हाँ तो पहली पहली दाईं बाटे, तुम्हारी खुशी के मारा, वही के मारा हमरी जान सासू अम्मा जाती हैं गोद भराई करे। हाँ, गोद भरी है आज। हाँ बड़की जिज्जी, हमहू का लागत बा वैसे, वैसे बूढ़ा रह के धरे हैं। आ देखत यह जिज्जी तैयार भया है, देखत यह नहाए धोए के बार बार झाड़ लिए हैं, गजरा फुलरा लगा लिए हैं, तैयारी हो गया है। काहे दोनों मिला लखत यह ललकियो दखिनाही? हाँ, आवा, आवा। बड़की पतोहू के आज चलत हन गोद भराई करे, गोद भरब। यतरा दिन के बाद भगवान हमरे पतोहू के सुनाए हैं। हाँ, तो छठी माई के पूजा पाठ करे रही, जाए के मनौती मांगे रही नहीं हमार बड़की पतोह, तो छठी माई सुनी लिहे हैं। हाँ, तो चलत हई बड़की पतोहू के गोद भराई, गोद भराई करे चलत हन। हाँ, आवा, दखिनाही ललकी आवे। का रे छोटकी, अब का करा जाए? अब बड़की जिज्जी रही, सगरो काम कई लियती रही, अपने सबका लखतिन नाई रही। उहै तो हमहू सोचत हई मझिलकी जिज्जी, बड़की जिज्जी सगरो काम कई लियती रही। और सासू अम्मा कहती हैं कि अब बड़की पतोहू का काम ही ना कराई दिया भाई। तो मझिलकी जिज्जी, अब बूढ़ा बड़की जिज्जी काम ना करवाई है, सगरो काम अपने दुई जनी करे के परे, सगरो काम, खाना पीना बनावा जाए, माजा धोवा जाए, झाड़ू पोछा लगावे, तब के जाए घेड़ छोले, यही ठंडी आवत जाए, ठंडी मा आओ घास के जाए घेड़ छोले जाए, गोबर पाथे, अब लग रहा तो बहाई उठत रहा, भरा से ले जाए भर के घूरे में बहाई दिए। अब तो जिज्जी पाथे के परे कंडिया, पाथे के घंटा भर बैठ के। हाँ, तीन चार भैंसी गोबर पाथे ना, कम टाइम ना लागे, मझिलकी जिज्जी। आवा, आवा, ललका दखिनहा, का करे हुआँ खड़ी है? आवा, आवा, दोनों जनी आवा भाई, आज हमरे बड़की पतोह के गोद भरी जाए, गोद भराई आटे। हाँ, नहीं तो। देखत हो बड़की जिज्जी, देखत हो बूढ़न जऊ के, केतना खुश हैं बड़की जिज्जी के देख दिए। अब बड़की जिज्जी कहती है गोद भराई करे, केतना खुश हैं। हाँ, हाँ, सासू माँ, आवत हन, काहे ना आउब? हाँ, नहीं तो हमरे बड़की जिज्जी के यतरा दिन के बाद तो डिलीवरी बाटे, तो काहे ना आउब बड़की जिज्जी के? अपन चलत हई, हमहू गोद भराई करबै। हाँ, एतना खुशी वाला बात बा, बड़की जिज्जी हमार माँ बने वाली हैं, केतना खुशी वाला बात बा। अरे दखिनाही, तै ना आउबी? काहे ना आउब सासू अम्मा, काहे ना आउब? हाँ, नहीं तो बड़की जिज्जी के हमरे यतरा दिन के बाद कहूँ छठी माई सुनी लिहे हैं, तो काहे ना आउब हम बड़की जिज्जी के लगा? आउबे तो हइये, आवत तो हयन सासू माँ। यतना खुशी वाला बात ही बाटे, तब हम ना आउब। अरे मोरी माई रे माई, देखत यह मझिलकी जिज्जी, बड़की जिज्जी के ताई बूढ़ा वतना साड़ी लेके आया है। अरे मोरी माई रे माई। आओ, ये मझिलकी जिज्जी, का जानी का का बोरिया में भर के लाया है जिज्जी के ताई बूढ़ा। देखत हो, एतना सामान लाया है, बड़की जिज्जी के गोद भराई करे जाती हैं, अपने सबके कहियो ना गोद भराई करी जिज्जी। का तन्हा नाई फुसुर फुसुर करत है दुइनो मिला? अरे कुछ नाई सासू अम्मा, कुछ नाई, हमरे सब कुछ नाई बतलात है सासू अम्मा। माई रे माई, आ कब से बड़की भौजी बैठी बा, काहे ना गोद भराई करती? हाँ, नहीं तो कब से हमरे भौजी बैठाए है, बड़की भौजी हमरे। अरे, अरे बिट्टी, करत हई, करत हई, सब सामान बोरिया मा से निकाल लेहे हई। अब हम शुरुआत करत हन गोद भराई के। सबसे पहले फूल और दूसरा नंबर मीठा, तीसरा नंबर बहू के गोद भराई में साड़ी, चौथा नंबर पे सब सोरहो सिंगार बड़की बहू के लिए, पांचवा नंबर गोद भराई में बहू के लिए सब मेर के फल। कहो हे बहिनी, तू अपने भौजी कुछ न देबू गोद भराइया में? जा, भौजी कहूँ जस कहा के, काहे न दिया अपने भौजी का? हाँ, नहीं तो अपने भौजी का गोद भराई में हम दिया करबै चिन्ह। हाँ? देखत हो भौजी, हम अपने भौजी का, हम गोद भराई में दिए का, देखत हो अंगूठी ले, अंगूठी। हाँ, तो बहिनी बड़ी निके अंगूठिया लाई लियो, कहाँ गई रहू खरीदे? अरे भौजी गई रहे बाजारी अपने माई के साथ, हम कहे ला अपने भौजी का अंगूठी ले ली। ए भौजी, जाने रही हाँ, हम तुमका तोहरे गोद भराई में अंगूठी दिया था ना, जाने रही हाँ। जब हमरे भतीजवा हुए, तो हम सोने वाला कंगना लियबै हाँ। सोने के कंगना लियब भाभी, नग वाला ना लियबै, हम सोने के कंगना लियब। लिया देवरान जी, गिफ्ट दिया था, गिफ्ट दिया था गोद भराई में। हे भौजी, तू दोनों भौजी ना देबू बड़की भौजी का गिफ्टिया? कुछ ना देबू गोद भरैया में? अरे ननद रानी, काहे ना अपने बड़की जिज्जी का गिफ्ट दिया भाई? हाँ, इतना दिन के बाद तो हमरे जिज्जी के खुशियाली सुनानी बाटे। छठी माई सुन ले हैं, और आशीर्वाद देहे हैं हमरे बड़की जिज्जी का, मनौती उनके पूरा भई बा, त काहे ना दिया भाई हो ननद रानी गिफ्ट अपने बड़की जिज्जी का? हाँ, नहीं तो। ले बड़की जिज्जी, लाल लाल गिफ्ट लाए हैं हम तोहरे ताईं। लिया बड़की जिज्जी, तोहरे ताईं हम गिफ्ट लाए आए हैं। लिया जिज्जी गिफ्ट। गोद भराई बा हमरे बड़की जिज्जी के, तो कैसे ननद रानी कहत हैं कि तू दोनों भौजी कुछ देबे ना करबू? काहे ना देबे अपने बड़की जिज्जी का गिफ्ट? हमहू देबे। जियरा आनंद होई जाई हो, जब खुशी गूंजई दुअरवा। जियरा आनंद होई जाई हो, जब खुशी गूंजई दुअरवा। जिया लहर लहर, जिया लहर लहर लहराई हो, सासू करे गोद भरैया। जिया लहर लहर, जिया लहर लहर लहराई हो, जब सासू करे गोद भरैया। जिया लहर लहर, जिया लहर लहर लहराई हो, जब सासू करे गोद भरैया। जिया लहर लहर, जिया लहर लहर लहराई हो, जब सासू करे गोद भरैया। हमरो खुशी कहूँ ना अमाई हो, हमरो खुशी कहूँ ना अमाई हो, जब हमरो हुए गोद भरैया। हमरो खुशी कहूँ ना अमाई हो, जब हमरो हुए गोद भरैया। ई सब खुशी छठी माई के खुश केहे से सब खुशी हुअत बाटै। छठी माई के घाटे पर गयन, वहाँ घाटे पर छठी माई के मनौती मांगेन, छठी माई से मनौती मांगेन, मिनती करेन छठी माई से, और छठी माई के पूजा पाठ किहन, और पानी में खड़ी रहेन सबके साथे वही भरत कुंड के सगरा में 3 बजे से। तब छठी माई हमार सुनिन या मनौती पूरा करिन, तब सब खुशियाला खुशियाला घर अंगना हुअत बाटै। हाँ तो बोला छठी माई की जय, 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 जय। आज तो हम बहुत खुश हैं ना भाई, हमार सासू माँ केतना खुश हैं, हमार ननद केतना खुश हैं, हमरे दुइनो देवरान केतना खुश हैं, हमरे पड़ोसी के चटकीला जिज्जी केतना खुश हैं। देखी चाची लोग, भाभी लोग, अब बड़की जिज्जी, छठी माई के चमत्कार देखत हो, हमरे पड़ोसिनवा, हमार जिज्जी। आओ, यनके लड़का बच्चा नाई हुअत रहे, गाँव भरे का मनई सब ताना मेहना हरदम मारा करत रहिन। आओ, वनके बूढ़ा ताना मेहना मारती रहिन। आओ, वनके नंदी ताना मेहना मारती रहिन। आ दू ठो देवरानी रहिन, वनहने काम बूता नाई करती रहिन। सगरो काम करे बेचारो। आओ, सब वैसे जेहिनी गाँव देश के आगे पारे तेहिनी कहा, "ए, बझिनिया मिल गए, बझिनिया मिल गए। आज हमार सगर दिन खराब होइ जाए, आज हमार सगर दिन खराब होइ जाए।" लेकिन देखियो बहिनी जिज्जी, हाँ, देखियो चाची और भाभी और बड़की जिज्जी, छठी माई के चमत्कार। हाँ, तो तोहरे सब जनी छठी माई के पूजा पाठ करा, मनौती करा, जवन चीज कमती होए छठी माई छप्पर फाड़ के देइहैं, छप्पर फाड़ के। और का? देखियो हमरे पड़ोसिन वाली जिज्जी पाई गई, डिलीवरी होई गवन के। अब आइन छठी, गईनी छठी के पूजा पाठ किहिन, मनौती मांगिन, चिरौरी भात किहिन, और वही घाटे पर जाए के 3 बजे से पानी में वही खड़ी रहिनी, वही जड़ाती रहिनी बेचारा, हुर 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 जड़ाती रहिनी, कांपती रहिनी, मनौती मांगती रहिनी। हाँ, लेकिन तो माने के बा कि छठी माई सही में सुन लिहिन। हाँ, तो उनके डिलीवरी होइ गई। देखा आज केतना खुशियाल कुल घरे मनाए हैं, गोद भराई, गोद भराई मनाए लेहे हैं। हाँ, तो आज के वीडियो बस यहीं तक का, अब मिला जाए अगले वीडियो में। हाँ, तो भैया, बहिनी, दीदी, भाभी, बड़की जिज्जी, जे वीडियो हमार देखत हुआ, वीडियो का फटाफट लाइक करा और चैनल का सब्सक्राइब कर लिया और जौन वही घंटी पे का दाब दाब करिया कर दिया। जय राम जी की, जय राम जी की। मिला जाए कुछ देर के बाद।